बेटवा हैं, इन्हन सारे पता नहीं कहाँ चला गए हैं। इन्हन मादरचोदन का आज हम बताओ, आवे जे। इन्हन का दू दू लाठी मारब जब ना। कजुआ रे! ए कजुआ! पालागी बाबू। खुश रहा बेटवा, खुश रहा। और रजुआ कहाँ बा? बाटे, आवत बा। ए रजुआ रे! मादरचोद हियाँ। बाबू। बतावत है ने, हमार समधी आवत है। अच्छा। और दूर दमाद आवत है। अच्छा। और राजू तू काम धंधा करेगा, वो हमें आवे ने, हंसा उसा जी। हाँ, हंसा उसा जी। हाँ, एक बात, बढ़िया पानी लिया, बिस्कुट लिया है, कुल सामान लिया, सब लिया के, खिया पिया जा काजू हो, खिया पिया जाए ना। अच्छा, ठीक है। हाँ, खिया पिया जाए। तब रिश्तेदार देखा आवत हो, देखा, फोन कर रहे हैं ना, कहा तुम शांतिनाथ पहुँचे हैं। अच्छा। हाँ, आई है। ठीक। और तू कहाँ गए रहा भैया, तो वहीं घूमे? जा रहे हैं वहाँ घूमे। घूमे टहरे लगा थे। घूमा टहरी ले। घूमा टहरा जी नहीं तो जाने की हला आराम न है। तो बच्चा याद करबा है, तोरे माई न बचाई है। एक आज राजू बेटवा आवत हन, पानी ओनी पियाए जाया। ठीक बा। ना? और काचू तू पानी बड़का भैया तोहार जैसे कहाँ है? ठीक है। वैसे काम करे जाए झटा झट। बस समझी और दूर जमात आवत है। अरे खुश रहा भैया, खुश रहा। और ठीक बा भैया। भैया। देखा, ज्यादा जिद नहीं रे, ज्यादा जिद नहीं। ज्यादा जिद नहीं। बैठो, बैठो, बैठो जी। बैठो समधी। बैठो। ए समधी, बैठो, अरे बैठो, बैठो। बैठो, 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 बैठो। ठीक से बैठो, देखा बुढ़ाई, बैठो, बैठो, देखा, और थोड़ा जाना चाहिए। ठीक बा भैया, खुश रहा, खुश रहा। अरे रवि भैया, खुश रहा। ओ ठीक बा भैया। बहुत पालागी। खुश रहा बेटा, खुश रहा। बहुत पालागी। खुश रहा बेटा, खुश रहा। और ठीक बा ना? समधी ठीक बा ना? और आलू लग गया है? हाँ, आलू लग गया, बस एकदम मेरे चढ़ा दे। हाँ। ए काजू, काजू हो। हाँ बाबू। पानी वानी पियाओ समधी क हमरे। हाँ, लावत है। हाँ, और राजू, जा पहले जा, जा पानी लिया। ए, बैठा, खड़ा ही नहीं हम सब। अरे भैया बैठे यार, बैठे। बैठे? अबे यार। कुछ नहीं मंगाया? अब ये बहुत अच्छा, अब बतावा, खेते में तो बुलाए लिए, ऐसे घरे बुलाया ना, खेते में बुलाए लिए, खेते में कौन काम होत है? अच्छा, बैठ, बैठ, बैठ भैया, बैठ जाई। बैठा भैया, यही कहा ये बुढ़ऊ चाहे जवन करावे भैया। और ठीक बा घरे हाल चाल? हाँ भैया, सब ठीक बा। आलू उलू लग गए तो हर सब। हाँ, आलू पहिले लग गया, हाँ। गेहूं हो बोआई और नहीं? हाँ, सब बोआई गए, पहिले जाम, इतना बड़ा बड़ा जाम के तू कहता बोआई गए। अरे यार, हमरे समधी के चिंता तू सब करवावत है। उनकर कमर उमर ना पकड़े, चाहे कमर की दवाई लिया पहले। हमरे बाबू के चढ़ावत बढ़ावत है, अपने बेटवन सुधार ना, अबे तक पानी ना लियन, यही रिश्तेदार की इज्जत होत बा। अरे भैया, आज के बाद हम सबे तोहरे घरे ना आओ। अरे भैया, जो खेत अब बतावा कब पानी हम सबे चाहे जहाँ रही तो हम सब बतावा दमाद है घरे के और तोहर समधी है, खेते में बोलाया तो पानी मंगावे चाहे। समधी हमार बेइज्जती कराउबा तू? अरे बेइज्जती तो होबे करे, लड़कन हमार आए हन पानी न पियउबे। अब समधी यार, खेते में हमसे यार, छोड़ा। पानी हम सबे पिए लोग ना, पानी ऐसे पी के चला ही, मजाक करत रहे जाने। ठंडी हमसे चला। हाँ। और सब का होत बा घरे गाँव देश के? सब एकदम भैया परफेक्ट बाटे। खेती बाड़ी चलत बा? सब एकदम। बाबू हमारे गिरे गए। तने तू दारू पिया होता। बाबू दारू पिया, जावा, जावा यार। अट्टा कट्टा है। अरे भैया, समधी पूछा लवंडाई में हमसे है ना? हाँ। ऐसा लग रहा है किसी तेली से घसघसा के साथ मर जाए। ओ समधी, ऐसे दमाद के सामने बोला चाहिए तो का? का समझी है? इनकर बिटिया तो ऐसे ही बे। तू कहाँ से लागत बाटे? दोनों बिटिये दे दे हैं। तू सब लवंडाई में भाई कुछ कहीं नहीं पास हाथ गए। अच्छा। ओ हमसे जब लवंडाई में रहे ना, तो जामा बाबू डाक जाए। एको सहूर सिखाया अपने बिटिये के? अरे, बहुत सहूर सिखाए। समधी। अब भैया चल जाए समधी घरे। हाँ, हाँ। हाँ, हाँ, चला। खाना वही कब चला ही। होए? चला बनवाए। खाली बनवाए, मुर्गा बनवाए। मुर्गा बनवाए है? हाँ। मुर्गा का हो? खाबा ना। अरे राम, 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 मुर्गा हम नहीं खाई। मुर्गा हमारे घर क्यों ना खाता है? पनीर बनवा दे, पनीर बनवा दे, पनीर बनवा दे, चला, पनीर बनवा दे। चला, बगले दाई आ जाए तब बना। चला, तोहरे खेतवन चली तो। चला, चला, चला। ए, उठाओ, उठाओ, उठाओ। बाबू, उठा, बाबू, बाबू, उठा। भाई, ए, ना, उठा, ये। चली हो। चला, खेतन चला, चला। चला। समधी, समधी, दोनों। चला बाबू, खेतन चला। काम तो हो तो खेतन चला। ठंडी लागत बाटे, दोनों जने के जा, जा, हमहू से ठंडी में रिश्तेदारी करे आई है। चला, खेतन चला। हाँ बाबू, ढोलक चेत ना चला बस समधियाने। हाँ, का करे चला? चला, चला आगे, चला भैया। बोल नहीं बाबू। ए समधी, लागत ना हो। नहीं। राजू, राजू, ए राजू, राजू। हाँ बाबू, भूल गया, चला ठंडी में हमरा समधी लागत बाटे। No, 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 no. लगवा दिए दो ठो लइयो का छीटे करे। चली घरे। हाँ, चला घरे। घरे चली? हाँ, चला। चला, बनवावा कुछ खाए जाए, भूखा नहीं। चेत होत बा। 300-300 रुपये। 300-300 रुपये है भैया। हाँ, चला, चला। अरे भैया, ये इतना ठंडी में भैया। हाँ, हाँ।